मजे के मुर्गवा गरू है मुर्गा। हाँ, गरू है, ले टहरा। लइके का सौ रतिया की। हमरे नैहरे वाले हमका लागत फंसा देन, बतावा, हमका खेला कर दे यहाँ, बुढ़ाई दाई का खेला। इनके सुनत सुनत तो हम उगियाई गए। नन्ना नाम का बिन के लाए दीन यहाँ, रोज ये छोलवावत हिन। गुरम्मा बने खाई हैं। ए दुलहिन, हज के जल्दी करा बनावा। आवा छोलवा ले, चक्कू लेके आवा। अरे ये छोल ले, चाटी बचा है, जाए का छोल के चुरई ले, और का कहतिन, हथपोइया रोटी बनाई दे। हाँ, हमरा इनका बताऊ का का बनवे का है। उन जब दीदी रही, पतरका दीदी, उनका ना बतावत रहू हो, उन ता सुनती ना रही एको बात। अरे बनवत रही नहीं, बना डावा दुलहिन रच के, भाई बाबू तोरे भूखाई जइहैं। हमरे ऊपर हुकुम डुलावत यहाँ। एक बनाए तई गुड़ उड़ डाल दी हुआ। गुड़ उड़ डाल दी। चीनी में ना बनाए दी? नाही, गुड़ा जब रखा है तो गुड़े में बनावा ना, का करे चीनी में बनौबू। हम जाते देखे तोरे बाबू देखी कहाँ है, कह दी खनवा खाए ले, बना, बना। अबे बना ना है ना, अबे जिन जा। उनका कितना दिन बिना तू भेजे आना उता करे, इतना गदेला पैदा करे हैं, भुलाई गए नहीं उनका, अबे तक आए ना है। अरे हम संभारत है, कहाँ तोरे लगे गदेला जाए पावत ही? घेरत रहत हिन हमेशा। अरे, अब, जी अब है ना घेरे, नहीं कहते, वो इहे दे दे, अमुक टिकोरवा दे दे, खाए ले, ई घेरे रहत हिन हमेशा। अरे, बियाहवा बीत गया है, अब इहे देखा, अब कौन करब हम। आई कुआं बैठी बाटिन के पसेरी में बनवे खियावे। अरे दुलहिन, चार दिन के बात है, बने खियाए दे, खुदे हुआ है। हमहू चली जाब नैहरे, यहाँ पे बनाऊ खाऊ, जैसे उनका भेजे, आप बुला ना सकती, कब से जाके बैठी हैं? अरे का चली जाबू, कवन तोरे गवन बियाह परा है, अबे तो गए रहू। तब का भैया, इतना मने बने बने खियावे खोत है। दिलवन संभारब, जा तू खनवा पीनवा देख ले रच के। पता ना कब आई है, कब से जाके बैठी हैं, इतना गदेला पैदा करे हैं। जा अरे तू। गदेलक जिन दुलहिन अबे बना ना ना खाना। इतना गदेलक थोड़ी घिना चाहिए। अबे मान ला तोहरे ना आए बाटेन। इतना गदेला पैदा करे हैं, घिनाबे ना। अच्छा जा, वो कहा। अच्छा, आजकल के बिटिया पतोह का ज्यादा बोल ना सकते, ज्यादा बोला ते चढ़ लेइहैं। रात हम गुरमवा खुदे चुरे के ले जा, बुढ़ऊ खियाई देबे। अभी नाना ना नहीं कोल न करब। भूख के मारा आँती करोत यह, कौनो पता नहीं ना, का जनी कहाँ बिलर लियात यह। आई जाती त का ठोरे तो जीते मुँह देत आज। जौन हाल के हैं आइन हन। कहत है बुढ़ऊ? का कहत यह? केथक जहकत है? गुरम्मा बनता है 4 बजे रातिन से। बना हुआ बेताई? धई के आए ही चुरत है। उ चुरबे करे बीरबल के खिचड़ियत बनी रही है, तो है गुरम्मा बने आज। दुलहिन के कहे कि का कहतिन धई दे, तो कहिन कि ये लाए लाए धई दे, उनका तो नैहरे पठाई दे या पतरका का। तो वो का ले गए हैं नैहरवा, बियाहो सदियत हुआ होई होए अब? हाँ, होई गयो 15 तो का लड़का होई जिहे तो वही है ओए, निकासन बराही करी है का अबे? अरे अब चलत है, फोन करी थी, अब गदेलवा उनका नंगाबो करे थे, स्कूलो ढंग से नहीं जाते। फोन जिन करा, उनका लाई लाई जूता, जा हुए सुंघाए के लिया के आवा। धरे सेमी सब्जी रोटी ले आई, सेमी बना। गुरम्मा ले आवा। अब गुरम्मा चूरे तबे त ले आओ। गुरम्मा चुरबे न करे। धई के आए ही बतावत तही, दुलहिन सुनी ना, कहत यहाँ कि हमही सबका बनाई खियाई, उनका त ना बोल पाऊ तू। अरे दुलहिन तो पेंशन लौटी नहीं है, दुलहिन काहे सुनी है? उल्टा सीधा ये बोले लागिन, हमके रहे दे, हम वहीं चुरई लेत ही। जाई देखी गदेलवन का करता है। गदेलवे का करिहैं, जब सहियनवे नहीं कुछ करता है, गदेलवे का करिहैं? चुप रहा, तोसी तो बोले बेकार बाटे। केथौ लाए नहीं ना। ए मुरझाई तो ए चार घुड़की सुनावे, ओह मुरझाई तो ए चार घुड़की सुनावे, बीचे में हमहिन पीसी जाई। का करी हम, के कहीं सुनी, के कहीं ना सुनी। चली देखी उनका सब एक तो। परी कब अइहैं मम्मी? पता नहीं। लखा था या उठिन नाई ने का, इन्नी कई दिन से। उहे तो पता ना कहाँ चली गई, आवत ना है। लखत लखत एक महीना बीत गवा। लागत है अउबो करिहैं। लखत तो आई देखा आवत इनका। मुझको दो, मैं करने दो। नहीं। मुझे दो। नहीं। मैं करूंगी, दो मुझे। मैं करूंगी। काहे झगड़ा कर रहे हो? देखा दादी, ये हमारा गोच डालती हैं। काहे गोचत या बिट्टी? मम्मी की याद आवत है का बिट्टी? ना, हाँ। मम्मी पास जाना है का? नहीं। रुका, हम तो मम्मी को बुलाए देत ही। बोलाए द्या दादी। ठीक है, और तू सुने कितना कब से झगड़ा करे ला, दई दे उनका बिट्टी, नहीं इनके मास्टर मारी। ले लीन तो। चल हम चलते तोरे अम्मा के लगे फोन करे, बैठी बाटी ना आवत ना आए हैं। हाँ, बोलाए दे, एक महीना हो गया उनका गए। हाँ, लावा मोबाइल ये कहाँ बाटे? पता ना, जा चाची से मांगा। हाँ, जाते मांगे, उनसे फोन कराई थी। ठीक है, हम कह दे, अब हम करी। ए, जा तू करा के ले, फिर हम न करबै। जा। जा। का जनी कहाँ बुढ़ऊ जर सुलुक के चला गए। अब दुइ चार दिन खइहें ना, ऐसे न इनका आदत नहीं है, बमकई रहिहें रोज। चलते उन्हों फोन कइ दी, चार ठी सुनाई तो होइ जाए सही। जौन जनात नहीं, इतना छूटो दइ दे, तबो ना ठीक है। घंटी जाती है, का जनी कहाँ धइ के बिलाती हैं। हेलो मम्मी, का करें? तो कब आवत यह? अरे जल्दी चली आवा, हियाँ तोरे बाबू बहुत बमका है, उनका टाइम से खाना पीना ना मिल पावत बा। अब छोटका कहत हिन कि इतना अखइया गदेला छोड़ के गए बाटिन हमरे भरोसे, ओही टांस में झुरान रहत ही। अरे जवान ही तो का करी, गोरू बछरू खेती बारी सब करे के रहत ना है। इही बिना तोका सब एक बियाह शादी कइ के लिया है, कम से कम आराम रहा, खेती बारी हम करी तो सबे घरे तो संभारा। नाही, आज संझा तक हर हालत में आवे का है। ए गदेला तो हाँ हमसे संभारा संभारी ना जात बाटे, उहो थकि गए, हमहू थकि गए। अब बुढ़ऊ से तो कौनो गदेला लड़किया बच्चा से मतलबे ना रहत। हाँ, हाँ, संझा तक चली आऊ जरूर। और एक बात और सुना दुलहिन, और नेगवा उगवा रच के लाई लिहू। हाँ, तई छोटकई अहू, दू तीन जनी यहाँ ना, तई सबसे ज्यादा ही मांगू छोट अहू। हाँ, और सब लाई ओई के आवा। हाँ, रखा। चला, नेग ओग लइके आए दुलहिनिया। पाइत है, आने मनई खान ना आया है कि ना पाइत। इतना हम पाइत, इतना क्यों अपने नैहरे में पावत नहीं। अरे अम्मा बिगड़ते ही रहत ही। बिना मांगे सब कुछ दिहिन, एक आखर मुँह नाही खोले, तबो सब कुछ पाए। कबो ई सब पाए नहीं यहाँ, जितना चीज हम पाइत है। आज हमरे बूढ़ो न खूब खुश होइ जइहें, कहिहें, "हाँ, पतोह पाऊ तो।" जितना ही बखानी, उतना ही कम है। भैंसिया खियाए ना पाइन, एकदम दुबराई गई। हाँ? बतावा ले, मुला भूसा उसा चुका रहा, कितना खियौबई करे अम्मा हमरी। अम्मी, आई गओ? हाँ बिटिया, आई गे। अम्मी, का लेके आया भैया हियाँ से? अरे, एमे सब भरे ही, एमे रखे ही खाए वाला चीज। अरे अम्मी, फिर देना। नाही बिटिया, अबहीं अड़ाई जे बहुत रस्सी वस्सी हमें बाटे। चला जल्दी घरे। हाँ, घरे चलते, चला। चला। आओ बिटिया, घर खोली थे। आ गए अम्मा। आई गई दुलहिन? हाँ। लावा, हम कहे झाड़ू लगाए ले। काहे तू लगावत या छोटका? अरे उनके कहीं माँ तबीयत खराब है, तो हम कहे का करी, चाट मनाई, यहीं गंधाए। का लाए हैं? बहुत लाए ही। अम्मी, अब दे खा ली। हाँ, इतनी लइया लावे का जरूरत रही है? का करी अम्मा ना, लाई ना बाटे। हम कहते कैसे एका सब लाद फान के आओ हो? वो हमरे भैया छोड़ेन चार चक्का से। चार चक्का से कि पैदल? पाएन कहाँ चार चक्कवा? और का, बियाहो में पाएन ही। आय भैया। और का, हमहू क ना, हमका तीनों जनी कहेन, जौन मांगत हो, जौन मन कहे मांग ले, इतना खुशी रहेन। तो का लिहू? वो का बताई ना, हम छोटकई रहे, कहेन कि तुहिन पहले बेरावा, तो हम कहे कि और सब बेरा ले, कहे नहीं तोहरा ही पदा, तू छोट हो, फिर हम बेरा ली पहले। तो पानी वानी ले आई? हाँ? पानी वानी ले आई? हाँ अम्मा, लाओ पानी वानी पी ली, तब फिर खोला गठरी वठरी। हम कहे देख ले तो। नाही अम्मा, पहले पानी लाओ पी ली, बहुत पियास लागी है। बड़कई बिटी, ए अंकिता, पनिया ले तब अम्मी तब। बहुत पियास लागी है। लावा पी लेन गठरिया, आवा खोला जाए। रस्तवा ना आए ना, यही बिना थोड़ी देर, थोड़ी दूर पैदल आई ही। अरे ले आवा बिट्टी जल्दी से पनिया। हाँ अम्मा, बहुत पियासी बाटे हम। ला मम्मी। वाह। चला बढ़िया खाई ले। इतनी दूर लावत लावत। अरे पहले हमका सबका जौन लाए हो, दे दे तो खा। अरे बढ़िया, ये पी ले, रच के समझाए ले। हाँ, तो खोली। अरे छोटका नतिनिया हमरे दे। ले, दे दही। ले, आधा तू। अरे खाए ले का आधा? नाही, खाए ले। ले तू भूखान हो। हाँ, भूखान ना अम्मी। अब एका का हम खाई, दे दी गदेला का? नाही, खा ले बाटे। अब भाई, एक गदेला देखा लखत है। लखत ना, सब दे तो ही खा। ले आओ, निकाला मम्मी, का लाया हा? अरे बिटिया, पानी पी ली तो। हाँ, तो जल्दी पिया। खोली दुलहिन? हाँ, खोला अम्मा। ई तो बुनिया अम्मा लाई है। के ये चार दाना बुनिया? झोलो में गिर के का अम्मी? देखाता ही नाहीं ना। या बाटा कहाँ ना देखा, देखा या बा। कहाँ? या। अरे। हे हो, हमरे भौजी चिम्मचो डाल के देहे हैं, जाना हाथे ना लागे। ना। अरे, एक एक दाना आटे गजब बाटी। तोरे भौजी ये जानत होई त हम इतना खर्चा वर्चा कइली ना भेजी। ए, कवन गिफ्टिया पाए यहाँ? वो का है ना, सुना अम्मी, एक बात सुना, हमरे ना, हम तो सबसे पहले बेराए लीन, और एक जनी फ्रिज बेराइन बाद में, और एक जनी कूलर बेराइन बाद में, हम तो जो ना सबसे पहले बेराए लीन। अरे तो फ्रिज वाला बेराए हैं, ठंडा ठंडा पानी पिए, कूलर का ठंडी ठंडी हवा लेंगे, तू फिर एके मतलब ओसी अच्छी चीज बेराए। ओसी अच्छी चीज बेराए है, और जो ना उनका सबका तो जंग लागे, टूट फूट जाए। हाँ। हमारे ना ओमे बाढ़े खूब। एमे का वाले हैं? एमे मन रहा कि साड़ी ओड़ी अटे, खूब बाढ़े, इस तरह हम बेराए बाटी। जा बिट्टी खिलाए आवा, गर्मी में परेशान है। अम्मी जब खोल दो, हाँ। हाँ बिट्टी, जब खोला जाए दिन दे, जा। जा खेली आवा, चला जा। बिट्टी खेली। बुनिया हइये बाटे। हाँ, वो चिम्मच चाटे बिना गदेला के ले आए बाटू। का करी? देखी कवन गिफ्ट बा एमे। ना, अच्छा है ना अम्मा? इहे या गिफ्ट है? हाँ, नीक बा ना। अरे यार, राम कुमार जी, ई का होए भला भैया? का होए? हाँ। ई अम्मा बताई, हम जाग ना पाइत ना, ती रतिया में उठे 4 बजे बोले कुकुरू कूँ, त हम उठ के बैठ जावा करबै, फिर काम करे लागा करब। आ तू कहता रहो कि हम जाग ना पाइत ना, और ई अंडा दे। ई तो मुर्गा आटे, मुर्गा अंडा दे, के तोका बताइस? काहे न दे, हुआँ सब कहत रहे ने, एमे तू आपे कमाबू साल के 12 महीना, पैसा आपे 2 पैसा के मनई रहबू, ई बिना हम आपे लाई लीने का। उनके सब मारे तू तो मारू एकदम लोभ कइ दू, तोका जवन दई के खर्चा बर्चा भेजे एकदम नाश होइ गया हमार। का बा अम्मा? बतावा, उन्हन फ्रिज कूलर पाई, ए मुर्गी मुर्गा लेके चली बाटी। पाई ना, बेराए हम पहिले बतावत ही। तोहरे दिमाग ना बाटे, एका तू बेराए लिहू, का करबू एका? कुकड़ो कुइया खोपड़ी हमार चटवाबू? नाही ना, हम जागित ना है, घड़ी देखे जानित ना है। अरे तू जैसे जागत रहू वैसे भल रहन भैया। एका हियाँ हमरे घर में जिन हगावे के लिए आए बा। नाही, एसी बहुत पैसा कौड़ी रहे ना, अंडा दे तो ये बरे लाई। अच्छा, एका तोरे भैया पाए रहे में, उहे तोका दई देहन का? देहन ना, हम बक्सा खोले ना, सबसे पहले हमहिन बेराई ही। बहुत नीक सहूरे के बाटू, लेकिन कहे हुइया वज्र पगलेटिया, उन्होंने खुश होई गए हुइया, कहे हुइया लाई जाए नकली खिलौना पाए रहा हुइया, केहू दे रहा होई, मुँह दिखाई सखाई। इतना नीक है, देखा हमका। ई कहाँ बोले रे? काहे ना बोले? ई आटे कपड़ा के बना है, त कैसे बोले कुकड़ुकू? एका मनई मुँह देखाई दे रहा होइहैं। ई बोलबे न करे। कहाँ बोले? हमका चूतिया बना देने के मतलब हमरे घर वाले। सही रे, पतरकी त एकदम बेकार ही है। हम जानत रहे, हम तो पाए ही नीक चीज, ई बोलबे न करे। कहाँ बोले? चला अंडा तो दे। अंडा न दे, कहाँ अंडा दे रे? ओन्हन फ्रिज कूलर लइके बाटी ने, लइके चली यहाँ कपड़ी की मुर्गी। हमका का पता, हम तो कहे अंडा दे, हमार सत्यानाश होइ गया सब। ए सानहर रहीनी, इतना इनका दई लइके भेजे सबसे ज्यादा कि छोटकई अब लइके आई। हम नहीं जानत रहे इतना बद दिमाग बाटू तू। हमका का पता नहीं, हम एका लेन न होई, सब बेकार होइ गयो अब हमार तो। का होई? लइ जे धरा घरे में, बोलावा कुकड़ू को। का करी अब? ओन्हन फ्रिज कूलर लइ चली गई अपने घरे। हाँ, सब लदा लइ गई। छम लदा लइ गई। एका लइके आया, पिलाई एस मुँह लइके। का करी हम, जाए दे। हम तो सोचे कि हम नहीं भाई, पैसवा न देहे होई, हम आपे कुछ खरीद ले। हम सोचे हम होशियारी करते ही, हम इनके सब पहले कहा था, हम बेराए ले छोटकई हो। हाँ, जान रहे करे दिमाग ना आए बा। ई बेराए खूब नीक चीज, ओनहु खुश होई गई, जला एका लइ जाए दे। हमका का पता। ले, ई बिना आए का ले। जने गदेला भए यहाँ 2 साल का। हम कहते गदेला होते नहीं होत कि गदेला नंगाई गेल लइ ले हैं। लेकिन तुहिन गदेला भए हैं। जाए दे, अब का करी अम्मा, जाए दे। चार ठी बुनिया दइ देहे हैं, एक ठी मुर्गी दइ देहे हैं, इनका बदगाय देहे हैं। एमे चला लइया तो चबाई खोए गदेला का। अरे या मोरी माई। का रे, भूसा का होए? ई अम्मा, ई मुर्गवा खाए बरे ले ई। इहे तुहू पेलू। ले, ले मुर्गवा खियाऊ, तुहू खाऊ। तोसी तो हमारे एकदम जूम जाई गया है। बतावा, इतना भूसा लइके आए हैं, हमार नाक कटवावे दिया। बताई, भैंसिया दुबराई जात गया है, कोरवा ना रहने, और हम कहे ई मुर्गवा खाए, खा ले, खा ले। तू का खाए रे कपड़ा के? खाए ना। हाँ, खाए तू ही खा, खा तू नहीं। का रे, इतना भैंसी का आगे धरबे, पीछे धरबे? अब का करी, सब कहने कि मुर्गवा ले आ तो एका भुसवो ले ले, नहीं तो का मुर्गवा खाए। अब आई छोटकी देखे तो उहो बहुत हंसे, लेके चली बाटू। ले अम्मा, एका रख दे। का करी ओका लेके, कहाँ रखी? ले जा, लेके आ, लेके इज्जत से चल, लौट जा। ले जा, इनका दे आवा मुर्गी मुर्गा। नाहीं, लौटाओ ना, नीक लागत आए। कहाँ के बोलाई छोटकी के? तोहार देखे करतूत। अरे आवा छोटका, देखा अपने दीदी करतूतिया पतरका का। खूब दे, खूब खिलावत ही मुर्गा छोटका। हाँ, ले ले छोटका, तू, ऐसे तोहरे बाबू रिसियाए के चला गए, खाना पीना ना पावत रहेन। काहे? बाबू मेरे मुर्गा तो खात ही। मुर्गा खात ही, एका खइहैं। का, का लइके आऊ? या लइके आए हैं, देखा। का बाटे ई? मुर्गा या छोटका। कपड़ा के मुर्गा लिया है, ऐसे एका अंडा देवई है। अरे फ्रिज कूलर नाही लइके आऊ? ओ ना, हम पहिले छाँट लीन दीदी, हरे ओकर लिहिन ना। तो का करबू एका तू अब? एका? ई अंडा दे। हुआं से बाजरा पगलेट गया है। हम तो इतना अच्छा अच्छा फ्रिज व्रिज लइके आ रहे तो अम्मा हमका इतना सुनावत रही, तू एका लइके आया मुर्गा। का कही दुलहिन, हम सोचे ई जात यह सबसे बड़कवा गिफ्ट लाया है, कहीं सब इनसी बड़ा लाया हो। तू बहुत बखानत रहू बड़का का, देख ली इनके करतूत। का करी, हम कहे माँ पतरकी ठीक ही है, लेकिन ये एकदम बकलोल एकरे है। दिमाग ना है ना। दिमाग है तू गजब। दिमाग है। का बाटे लेके आई, एमे का है? लाई एमे भूसा या ले आए बा या। नीक है ना? भूसा? मुर्गा खियावे बिना भूसा लिया है भैंसी का। एका भैंसी पूछी के धरे। एका कैसे लाद के लाऊ हो? वो पहुँचाए न हमरे भैया चार चक्का से। भूसा पहुँचाए तोरे भैया? पहुँचाए नहीं, सब करे ना, जैसे मुर्गवा दे थे वैसे इनका पहुँचाई दे हुई हैं। एकदम तो छोट गदेला वाला खेले बिना लेके आया का समझ में? नहीं, बोला जी। चल, ऐसी बोले बेकार है। इतना दूर से भूसा लाद के लाया है। अरे, हमार नकिया एकदम कटावे पे है, उतारू। का करी हम ऐसी? दिमाग में का एकरे होई गए 10 गदेला, लेकिन एकरे बुद्धि नहीं भाई। एका हम बियाह कइके फंस गई। मजे के मुर्गवा गारू है मुर्गा। हाँ, गारू है, लेकिन तहरा। लगे का सौ रखिया की। चल, चल यहाँ से, एका देखे मा खून खौलता है। आ चल। कुछ खाए पिए भी नहीं लाओ। या लइके आए बा। या चाटी बुनिया लाई ले चाटा। लागत है जो नहीं, नहीं, खाए सब। जौन बचा खुचा रहा सब तू इनका दऊ दे, देख बगदाई दे। का निकाल लेके आया, खा पी के। हमरे नैहरे वाले हमका लागत फंसा दे, बतावा हमका खेला कर दे यार, बुढ़ाई दाई खेला। जा जगाड़ू, तू कौनो काम का नहीं है, हम जात ही हम।